तू रानी मोरी, मनई हे बहिनी, आलू बैठाए है, जात है तनी चटनी बीने अपने खेतवा में धनिया के पाती आने, का अरे, बुलावत तनकी बैठा, तोहार आलू ना जर जात है। बाहरे कैसे बैठी, केहू देखात होए। नाही, कोई ना बा, बैठा, बैठा, कोई ना हमरे घर दुआरे लौकत। हे बहिनी, तोहरे बूढ़ा नाई है, तबे तू सब बाहरे बैठत हो का? हाँ, हमने के बूढ़ा बहुत मानत है, तबे हमने बाहरे सारी चारी ओर बैठ ले। हाँ, कहो बहिनी, तोहर नंदिया हइन का? नाही, हमार देवरवा लियान परदेसिया मेहरारू। आए का बहिनी, ये सूट बूट में बैठी हइन बाहरे? का करबू, ये जमानवे चला बा। अरे चुप रह तू बहिनी, ई कवन जमाना है, तू विदेश का हऊ का? हमहू ही गाँव देश में रही थे, हमरो तीन देवरान हैं, कितने कायदे से रहत ही, कैसन लेके दुआरे बैठी बाटू? अरे, ई ना जनती का दिन घरा में हमके अच्छा ना लगे, चला बहरे का हवा पानी देखावा। अच्छा, ये ना, तोहे कौन प्रॉब्लम हउआ? बैठा ही हम, तोहे कौन टेंशन होत है? बहिनी बोलत है ना, अपन ऐसे भसवा हो का, अपने सब ने कपड़ा लत्ता ना पहन सकती? ना, हमरे साड़ी ना बांधे आवेला गठरी। साड़ी ना बांधे आवेला का, ससुरे चली जाऊ, इस तरी बैठी हो। का करी, ससुरे ना आई, छोड़ दी ससुरार? सूट ना पहन सकत ही, हम इंसान ना है? खाना उना बनाई लेथिन? कुछो का सहूर ना होगा, गैस बा, वह हीटर का उनका का कहल जाला? अच्छा, तू सम्हारत हुएन है? हाँ, चूल्हिया पर रहत त हम बनाई लेत है, गैस पे बनाई लेत है। कहो बहिनी, इतने ठाट बाट में रहत हिन, तोहसे दुनू जनी खुट पुट नाय होत है? नाही बहिनी, हमें अपने बड़ बहिन समझत है, हम इनके छोट बहिन समझत नाय होत, ना होत। बहिनी, तोहई सब ऐसन देवरान जेठान देखत है, और हमरे हईन, लेकिन एकदम ऐसे ही चलत रहत है। नाही, इनके हम छोट बहिन समझी त का करे, लड़बे करे, बहुत मानत ही, हम बहरे कई लेत है, घरा में अपन बिना बूढ़ा गजब बहिनी, तू सब घर चलाए लेत हौ, हमें बड़ी खुशी है ब्या। का करी, चलवही के न पड़ी, जब ना बाटी बूढ़ा त हमने दुई जने के रहे के बा त चलवही के पड़ी। अच्छा हे बहिन, हम जात है ने, हमें देर होता। जात हऊ? हाँ। जा, तोहार अलुआ जर गल होई। वे बहिनी, बुरा जिन मानू हो, हमरे बतिये तोहे खराब लाग है। चला ठीक बा, कौनो बुरा ना माना। जाए दे। तनिके लेकिन ऐसे ना कहे के चाही। ना लेवा करा। जाई बहिन। ओढ़निया का नाई, ओढ़निया लेहे है। जात हऊ तब? हाँ, जात है बहिनी, तू सब बैठ गप्पा मारा। जा तब भाई, तोहार आलू वालू जर गल होई। कहो दीदी। हाँ। बहुत बोले में तेज हई हो। गाँव के मेहरारू ऐसे होत है, तू ना समझबू। देखा कैसे आके फटाक दे कह दे हैं, सूट उट हमार निहार ले हैं। जाए दे, तू कोई के मत सुनू ना, हम कोई को सुनब। घरे में बढ़िया से चली, अगर तू कोई के सुन लेबू, हम कोई के सुन लेब, त हमन में झगड़ा होई। सही कहत हो। जानू? हाँ। हमने के अपने कोई के सुने के ना बा, अपन अपन समझे के बा। चला ठीक है दीदी, चली। चला। अंदर चला। जा, जा, तू रोटी वोटी बना ला, मुझे गोबर पाथ नहीं। धनिया आग लागे जाब, हम धनिया आने न जाबे। हमरे दुई जनी हईन, हरदम, हरदम जैसे लागे दारू पी के खड़ी रहतिन, बजहिन। बतावा, बिना सास क ओन्हन इतना बोल बतियाए लेत हईन, हमरे घर के तब ओन्हन मजौ लेत होइहें। कुर्सा लगाए गजब दुआरे बतियात हईन। अब इन्हन दुनू मिले के ना, हम दिमाग लगाए के दुई जगह जब तक करब ना, तब तक गुड्डू बहू हमार नाव ना आए। कैसे इन्हन बैठ के बतियात हईन, उहा सूट सलवार में, गजब बड़की से बर्दाश्त होत बा। इन्हन हमरे घरे के मजा लेत होइहें जरूरे। जैसे हम सब तीन जनी है, वैसे इनहू सब हम बनाई छोड़ब। The next day. आज हमरे रात भर नींद नाई आए। हो देखे इन्हन कैसे पटरी बे, हमरे सम पटरी नाई होत। जब हमार घर नाई चला, तिहु घर हम न चलाई देबे। एक मिली गजब छपर छपर नलका चलावत है, एक मिली लागत खेते बारी गई बे। चांद समय मिले बे, आपन धंधा पाती बाद में करब, पहिले चली इन्हन के लगे हम पेश करी आनाई तान। ए दुलहिन हे। का हो दीदी? तनी हवा है, बैठे बहिनी ते। का हो, बोला? बैठे रानी, तेजी से ना आए, काम बाटे। बोला। हम कहत रहे, हाँ। हमार गैस खतम होइ गई बाटे। हाँ। तनिके हमें दे तू अपने गैस, ये चाय तोहरे गैस ही बनाई ले। अपने गैस अब चाय देही बनाबी दा? हाँ, हम लियाई तोहरे गैस ये बनाई ले, कहा तू परमिशन दे। ठीक है, त जा लिया बना ला। अच्छा, ठीक बा। कहाँ गई तोहरे जेठनिया? गली घास काटे। घास काटे चली गई? हाँ। हमरे बहिनी बने खोखी आवत रहे, हम चली गया है। हे, हम गए है ना, हाँ। बाजारे। अच्छा। तोहरे जेठनिया बहिनी डेढ़ भरे क हार बनवाइन है, डिजाइनिया त बड़ी मस्त बा, देखे रहो। नाही त। हम कहे रची चले दुल्हनिया समझ ले। वैसे हमरो भतीजवा के बियाह परा बा। हम कहे वही सोनरा से हमहू बनवाई लेबे। अच्छा। हाँ, तोहे बिने बनवाइन है का अपने बिने? पता ना, हमके ना मालूम, हम तो देखबे ना करे। अरे बहिनी, दुनू जनी में तनी पटरी रहत है और तोहे भलन देखाए होइए, का बहाना करत हऊ? अरे नाही दीदी, सच्ची कसम जाने अरे बहिनी, हम दुश्मन नाई है, तोहार पड़ोसी है, बियाहे गवने हारे गाढ़े, हवा आग पानी लागे पहुँचबे। झूठ जिन बोला, जान ला, दुनू घरे के रहन सहन एक्कै है। बतावा कैसन हरवा लागत रहा? हम अपनी आँखी देखबे ना करे हर, त हम कहाँ से बताई कैसन लागत रहे? अरे बहिनी, हम मांग के ना पहिन के जाबे का नहीं? अरे दीदी, हम झूठ ना बोलत ही, सही बोलत ही, हम तो हर देखले ही ना है। अरे तू देखे, वो सही में बनवाए ही हर? अरे तब का झूठ बोलत है का रानी, उहे समझे भी नहीं आए है। ओ, उ तो देखा। चाही के अथी बहाना रहा, हमके केहू सुनत होए त का कहे। यही से हमसे मीठी मीठी बोल बोल बतियावत रहनी है कि देखा बहिनी, मत तू कोई का सुनू, ना हम कोई का सुनब, और अपने तन चोरी चोरी हार बनवावत सबके हारे में डोरी लाग रहत है ना, ओमे पूरा पिछवा चैन लाग बा, बड़ा मस्त बाटे। हाँ। आवे दा माई के चैन लेके, अब तब उन्हें बताइब हम अच्छी तरह से। हे बहिनी, देखू हमार नाव न आवे, हम तो कहे कि दुनू देवरान जेठान हऊ, हरदम देखी ते बहिन बहिन की नाई रहत हू, हम सोचे तोहूँ जानत होबू, का मतलब हमरे पड़ी बू कहे के, और नाई त हम कही तो नहीं, आज आवे देश का माई, हार बनवावत ही ना, उनके अच्छी तरह से हार बनवाई। हे दुलहिन, हमरे जाई ना, हम चूल्हो बार बनाई लेत हई। हाँ, जा। हे दुलहिन, हमें जिन कहू हो कुछ। नाही, तोहे ना कहब। अरे दुलहिन, जानत हू, रान पड़ोसी के बात है, हमार नाव नहीं आवे। हम कही तू जानत हो तब बताए। नाही, नाही, तू जा, हम ना कहब। हाँ दुलहिन, जात है घरे ना। हाँ, ठीक है, जा। हाँ, जा। आज देश का माई आवा, आज उनकर अच्छी तरह से खबर ले। का ए भौजी? ए भौजी। का हो? बड़की भौजी कहाँ गई? देखा, उनकर नाम हमरे सामने ला मत, ठीक है? जाके ओरा हेरा। अरे, ऐसे काहे चिल्लात हो? का भय? हम आए रहे तनी धनिया आने। देखा पूजा, हट के चली जा, ठीक है? हमरे खुद ना गुस्सा लगा है एक तो। अरे बतिया का बा? हमसे कौन गुस्सा लाग भाई? हम कोनो गलती कर दिए का? उनकर नउआ काहे ले तू? उनसे मत पूछा ना हमें। अरे दीदी से धनिया आए रहे, कहा थी आने ना, उहे काम रहा। तू पहिले बतावा, ऐसन केकर जेठान होइहैं, हाँ? हमरे नाते हमरे चोरी चोरी अपने के हार बनवावत ही, ऐसे ही घर चली? हार बनवावत है? हाँ, हार बनवावत है। अरे, हमें ई कुल के बारे में ना पता भाई, बनवाही होइहैं का बा? तो तू ही बतावा ना, आखिर में हार बनवावत ही, तो जौने घरा में ऊ रहत ही, वो घरा में हमहू रहत ही, तो आखिर में उहे हार बनवइहैं, जौन मन करता ना उहे बना बना पहिना, हम ना पहिनी, काहे से कि ओनही का मनसेधू कमात है, हमार मनसेधू ना कमात है। सही कहत हो। हाँ, मला हमार मनसेधू खर्चा चला और उनकर मनसेधू उन्हें हार बनवावे बना पैसा दे, हार बनवावे बिदा। ऐसे घर चली कि फूटी? भाई बनवा के रखे होइहैं, अब का हम कह सकित है। चला अच्छा, धनिया ना बटे तो हम जात है। ठीक है, जा। देश का माई अपने हार पहिनी है, हम बिना हार के रही। और जावा, हाँ, वो नदी गाड़ो पैसा देत हुआ ना, इन्हें माई बदे हार बनवा बिदा, बनवाई लाट। ए छोटकी दुल्हनिया, ए, का हुआ? तू बर्तनवा माज न तू ला। अपन बर्तन ले जा, समझ गेलू कि नहीं? हमसे बर्तन तो ना मजाई, हट के चला जा हमारे सामने से। अगर आई तो जान लिया कि हमसे बुरा कोई है ही नहीं, हट। का भइल, एकर दिमकवा काहे सनका बा? कहीं एकर बुखार उखार ना नाल बा, मुड़ उड़ पिरात बा का? बतावे के ना चाही, दीदी हमारी पिरात है, इसे गुस्सा देखा जात है। हाँ? चली देखी का का। पता नहीं का भयल बा, आज छोटकी का मूड खराब बा। लागत ओकर तबीयत ना ठीक बा, नहीं त ऐसे त ना कबो बोलत उलत रहले। ए भौजी! का बहिनी? हमार सुटवा सिए हऊ? तोहार सुटवा? हाँ, दा, हमें कतौ जाए के बा। ए बहिनी, अबे त ना सियाल बा हो। और का भनभनात रहू, आए है देखत है? ऊ है, आज हमार छोटकी बन्ना पता नहीं काहे गुस्सा, ओकर तबीयत उबियत ना ठीक है, का जानी, ना बतावत बा, बन्ना नाराज बा हमसे, पता नहीं काहे। तोसे नाराज बा? तू सुने हार और बनवाए के रखे हऊ। आय हो मैया, के कहत रहले बहिनी? अरे हम सुबहिया आ रहे तोहरे लगे, तू मिलू ना है तो नहीं मिली रही छोटकी भाभी। हम आ रहे धनिया आने, दिहिन नाई, मुँह फुला के बैठे, अरे हार बनवाहिन, हार बनवाहिन। अच्छा, ई बताओ, हमसे छोट ह, ओके कुल पेटे में का बात बतावत ही, हार बनवाई त ना बताइब? और अपने बनाए लो, ओके ना बना के देब? अब पता नहीं, हम तो सुने तू हार और पर हमहू बड़ी खुश भई, चला पार्टी वाल्टी ले। तबे कहा थी, काहे माई इतना सनकल है सबेरवे से, पता नहीं कौनो कहे होइहैं, आग लगाए होइहैं। ऐसे ऐसे घर फोरनी मिलत हईं, घरे घरे आग लगावे खातिर, जौने के घर में ना चलत है, उहे लगावत ही आग, जानू? सही कहा। चलो तो पूछा थी, कहाँ देखे रहू माई हमें? जा भैया, वहीं पूछा, हमार नाम मत लगाओ। अब हार बनवावा ना बनवावा, तू लोग के मत, हमार सुटवा सी दो, हम जात हई। चला, सलवरिया सिए है, या भाई बहिया लगावे के बस अमीजिया। ठीक बा, ठीक बा। लग जाई त ले जाऊ। का करी, कैसे के का समझ में ना आवत है, का करी हम? हाँ, ए छोटको। का हा? का मुँह फुलाए हऊ? का करी, मुँह ना फुलाई? का बात बा? का बात बा? कैसे कहा तू कि हम हार बनवाए हई? हार ना बनवाए हो? नाही, हम ई बतावा, जब दूसर कोई का तो ओकर सुन लेत हऊ, तो हमसे डायरेक्ट ना पूछ सकत रहू? का पूछी तोहसे? तो पूछ सकत रहू। पूछे लायक छोड़े हऊ का हमें, हैं? पूछे लायक छोड़े हऊ? चोरी चोरी तू हार बनवावत हऊ, सोचत हऊ कि हमके ना पता चली? खूब पता चला है। अरे तो हमसे पूछ ले लो, तो गौवा भर का गन्हवावत है? आगे तो हमरे तोरे में पटरी कोई के ना देख जात बा, तो ऐसे आग लगावे वाला आग लगावत है तो सुन लेबू? आग लगावे वाला ना, जे देखी ते कहबे करी। हाँ। कोई ना देखे से ना हम बनवाए है, और नहीं बनवाए तो जाके खोज ला जाए जहाँ ते रखे होबा तो। हम काहे जाई खोजा? बनवाओ तू बनवावा। जब तू बनवाऊ नाही, तो तोहे बिना देखलक सब कोई कह दी का? हाँ? देखा, छोट हो, छोट नियर रहा करा। तो? बेफालतू को ना बोला करा। तू का सोचत हो कि कुल बनवा बनवा के बस अलगे हो जाई फट दिना का? हाँ? अलगे होए के हमार विचार ना रहा। और जौन भेसा बदललू हम छोड़ दा, जाए दा। छोट हमार बहिन जैसे हो, बहिन जैसे कोई पूछल त यही कही थे कि हमार बहिन जैसे मन में बहुत प्यार चलल हो। बाकी तू दूसरे को सुन के तू झगड़ा करे से बोला मत ना, इतनी मार मारब ना कुल गोड़ हाथ तोड़ केत्ता बदे, केत्ता बदे मरबू? काहे बदे मरबू? दूसरे के सुन के कमाई खियाओ तू का? कमाई खियाओ तू? दूसरे के सुन के हमसे झगड़ा करबू? दूसरे का सुनत ना, जे देखत ते सहिए कहत है, गलत ना कहत है। कोई कुछ ना कहत बा, तू ही कहवावत हऊ। तू ना कहतू तो कोई कहे ना आवत। उ हमसे ना कहनी है का? हम जैसे कह लेलू, हम उस कहनी है। हाँ, तो जैसे जे देखले हमसे उ कहलस ना, तो का गौवा घरवा का अखिया फूट गल है? आन पड़ोस का जे देखत ते कहत है ना, रोज रोज मार्केट का ले हो जात हऊ? मार्केट जाई थे, तोहरे लड़कन बच्चे बदे सूटर हा, मोजा हा, चप्पल हा लेके आई थे, अपने लड़कन बच्चे बदे लेके आई थे, साग सब्जी हम लाई थे, तब के जाई मार्केट, तू जाबू का? हाँ, तो ऐसे चोरी चोरी जाके बनवा लेत हऊ ना। हाँ, तो तू ही लड़की जींस पहन के जावा करा मार्केट, हम घर में गुड़ही बन के, दुल्ही बन के रहा। हमसे ज्यादा बोला मत, जलू कि नहीं? ढेर बोला मत, नहीं तो हम मार ना चाहे। काहे बदे मरबू? काहे ना काहे बदे मरबू? तू दूसरे के सुन के हमसे झगड़ा करबू? दूसरे के सुनती? जौन खेते में कतौन कुल बेच बाच के दे दे। माई के बोलाई थे, कवन आई रहे कहे से तोहसे? तू का बोलैबू? हम खुद ना बोलाइ के लिए आवत है। माइबा ना, माइबा तू हऊ, माइबा उ ना है। अब ना बोलाइ के लिए आवत है। बोलावा, देखी त हमहू आज पंचायत करब। आज बड़की है तो बड़की बन के देखाई तो है। अब तक ले छोट बहिन, छोट बहिन समझत रहली, पर अब बड़की बन के देखाई तो है। रातिया अन्हारिया में रहली ना अजोरिया, धराई गइले निरहू। अरे कलुआ के घरे में पकड़ाई गइले निरहू, कलुआ के घरे में पकड़ाई गइले निरहू। आज पोस्ट का कइ देब हम। का हो दीदी, का करत हो? ए बहिनी, तू सब रील बनवत हू ना? हमके हमहू आज शुरू कइ दे, जौन हमरे उर्दू अंग्रेजी आवत है। नाही, सही करू है। हाँ। काहे से कि सब रील बनावत है, आ हमहू रील बनावत ही, तोहू रील देखा, ऐसे ऐसे बनत है ना, लेखा लिखे पढ़ा जौन कम हाँ, कम हाँ, सही, सही है, सब सही है। कहत ही ना हाँ। बहिनी, हे हम रीलिए बनाई देत, हमार बड़का बेटा को हमें बनई बनई डांटत है। कहत ही क्या करत हऊ? अच्छा, हाँ, तो कहता कि सब बनावत है, तो हमहू बनावत ही। और देखो, साइकिल लेके दौड़त ना, आ जाए तब हमें बिगड़े। अच्छा दीदी, हाँ। कहत ही ना कि हऊ जौन गोलका गोलका ना बनावल जाला? टिकियवा का? टिकियवा नहीं। हाँ। काऊ बोलाला, रसगुल्ला। हाँ। हमरे ना बनावत, तो चला, हम झट से बताई दे। चला, चल तू दीदी। गजब हो, कुछ बनवा नोक रहा करे ने, हाँ। हमरा लगे तुरंत आवा कर। हम कलकत्ता में जब रहत रहे ने, इहे कुल के टिफिन बनवत रहे। हाँ, चला। चल, तन से बनवाए दे तू, हमरे सिखाए दे तू हमें। चला, तू टेंशन चला, आवा। आवा। आवा दीदी, यहीं बैठा। हे। आए बहिनी, चला घरे में क्या बैठी? नहीं, तनका इनके लगवा बैठा ना। का करे जानी, चला घरे में। अरे नहीं दीदी, इनके अरे बहिनी, हमें मौका ना, चला तो झट बताए दे, बनाई ले। आ, तनी इनके लगवा बैठा तो फिर ओकर बाद जइहा ना। आवा बैठा। का बहिनी, कहाँ यहीं बैठा होत हो? अरे बैठा ना, बैठा, बतावत ही ना, बैठा, बैठा। यहीं बनवाइबू का? जा, अच्छा लेके आओ। हाँ। जा, जा झट से लेके आवा। आएगी नहीं हो। अच्छा, ये नहीं माई बताई न, कहो बहिनी, कहिया का तू हमसे दुश्मनी साधे रहुआ कि आज अपन निभाउआ? तो हमें फंसाई देहेस। बतावा। काऊ कहेस, काऊ करवा। हमने देवरान जेठान में इतना बैठे तोरे देख ना गयल है। अब तू लोग का करी? तू लोग में कटबैठी होला, तो तू अइलू हमनो का कटबैठी कराए दिहू। अरे बहिनी, इस कैसे निकरी अब? अच्छा, ई बतावा, कहिया हम हरवा बनवाए रहे, कहिया देखे रहो? काऊ बड़बड़ात हऊ हो, हम ना समझत है। काऊ बड़बड़ात हऊ? का बड़बड़ात? हमार छोटकी बन्ने हमसे नाराज बा, बन्ने झगड़ा कइन आवत है, मारी पीटा कुल करत हवा। अगर रसगुल्ला बनवे ना आई, आज बताई दे ना। तू कब बताऊ है कि हार हम बनवा के लेके आवत रहे? हार? हाँ। कैसन हार दुल्हनिया? ए दीदी, तोही तो कहत रहू नलिया पर कि तोहार जेठनिया हार बनवाए के लिए। माई बाप के कोरा भगवान जाथन, हमरे का जरूरत पड़ी बे? झगड़ा करवासी हऊ, देश परदेश आई हऊ, जस मन कहे तस नाचा कूदा, हमें क्या लिए आई के मैं पेरत हऊ? काहे साफ साफ निकलत हू, तू ना कह रहू? आ, चुप रह तू। चुप कैसे रही हो? हाँ, अब बतावा ना, काहे छुपाओ तू मुँहवा? कहो तू कि हमके मत लगे। लगइहा, मत लगइहा, हम सही कहत हई, हम अपने आँखी देखे हई, सोने का हार बनवाए हई। आ, ई बतावा, तू ऐसे आग लगावा करबू तोरे घर तो हम ना जाइत आग लगावे। चुप रहबू कि नाय? नाय बोलत हई, चढ़ी चली आवत हऊ। तू आलू हमर छोट बहिन जैसे देवरान से झगड़ा करवावे। कसम खाई ये हम कहे है। हाँ, कसम खात ही, तू ही कहे हऊ। कसम खात हई, नहीं। नातिन नाई। ई कहे ना। केथा बदे लजाई हो, तोही तो कह जाके सच्चैया बताई, तू कहे ना बोला। आए बहिनी, जब परसलिए झोलवा में लेके नाई आवत रहू, उहे देखे रहे एक दिन हमरे मुँह से निकल गए। अरे बहिनी, कौने आँखी देखा रहू, कौने झोरा में देखे रहू, कौने बोरा में देखे रहू, कौनो ही ना हमरा रखे। हे बहिनी, हमार बेटवा पढ़ के आई, हमें खाना दे। हमें देखा, भागत है। कहाँ भागत हो, भागत कहाँ हो? बताई के जा, भागत कहाँ हो? ए तरह झगड़ा लगावे बिदा आइलू है का? तोहरे देवरान जेठान में ना पटरी खाते, तो हमरो देवरान जेठान में पटरी ना खाए, हैं? यही तरह तुम्हार घर फरोल चाहत हो का? ऐसा मेहरारू होत हैं घर। कैसे तू कहत हो हमारे देवरानी जेठानी पटरी नहीं खात? हम सोई जाइत, हमार देवरान आके मुहने मुहने हाथ गोड़ दबावत है। मुहने मुहने हाथ गोड़ दबावत है। हाँ, देख के जरत रहलू, खाना ना घोटात रहला संझा सुबेरे। छोटकी कहाँ है? छोड़, सुन, कहे कि हमरे देवरान जेठान में तो ना बैठत, तू लोग इतना कैसे बैठा? चुप रह तू, कहिए कहे रहे। अरे, ओ दिना कुर्सिया हमने खात रहे दनवा पे, दनवा निकाल के। हमार देवरान हमें देवी भगवती के पूजा करत है। अरे, का हो भौजी, झूठ बोलत, ज्यादा ही झूठ बोलत रही है। चुप रह। हे बहिनी, आ चले हमरे घरे खेतन चले। कहाँ चलबू? कहाँ चलबू हो? घरे आग लगावे। हे बहिनी, आ चली हमरे घरे। तोहरे घर देखा जाए, तोहरा घर। कहाँ जात हुआ? कहाँ जात हुआ? हाँ? अरे बहिनी, अपने घरे जात है और घरे जात हुआ, ऐसे ही आग लगइबू का? यही तरह आग लगइबू सबके देवरान जेठान में? सबके लूटे, काहे ना करब? इकट्ठा होके अपने घरे में बलाक बा। आ रसगुल्ला ना खाई जात रहे। रसगुल्ला? रसगुल्ला यहाँ आग लगल बा दिल में। बोला के ली आइले, या तो अरे हम ना जानत तू इतना छतीसी हो। अरे हम ना जानत रही तो है कि तू इतना छचीसी हो, उतना खिलाड़ी हो, गांव भर में आग लगावत हो। अरे बाप रे, हाँ? बताए काहे बदे मरबू? केथा बदे मरबू? हाँ? केथा बदे मरबू? केथा बदे, केथा बदे मरबू? केथा बदे मरबू? अरे माई, अरे माई रे, अरे माई रे, भतार चोदो, भतार काटो तू ना, देश का माई हऊ, पूरा देश भर में आग लगावत हऊ। आवा तो यहाँ से बताइला, अब ना अइबू कली पर, अब अइहा नली पर, तो धनिया ले जइहा और आलू ले जइहा, अइहा मांग मांग के, तोहे छेना देबा, काहे घबराए हऊ? सुन छोटकी, आज के बाद कोनो मेहरारू के बात सुन के हमसे झगड़ा मत करू। जवन बात होई तो हमसे पूछ लेवा करू। हम ना जानतली कि इतना खराब ही मेहरारू है, यही से ओइ दिन हम बोलला मेहरारुआ, लेकिन हम ना ध्यान देली। सूट बूट, हमार सूट बूट उनके ना देख गला, ऐसे ही है आग लगाओ तब दीदा। आज के बाद तू कोई के बात मत सुनू, जवन बात पहले हमसे पूछ लू, तब दुनिया का सुनू। सही कहत हूँ। तू जा, जा काम करा।